अरे नेताजी, तोहार दबदबा तो अढ़ाई दिन तक नाई कायम रह पाए। वलर गए बेचारा जाए के आईसीयू में, ऑक्सीजन लाग गए बकरे, कायम नाई रख पाए नेताजी। हमें बड़ा कष्ट है, अंदरूनी तकलीफ है का कुल जान के। अबहीं दुइ रोज पहिले तक तोहार दबदबा धइका रौला काटे रहा पूरे सोशल मीडिया में, पूरे जिलवा भरे महिया। अब अढ़ाई दिन तक नाई कायम रह पाए, यही में कैसे चल पाई भैया? जेका कुल मेर के तिकड़म लगाए खड़ियाइन रहा बेचारू, ते तब जाँते क तरके मूस होइ गए। एक लंग सरकार धइ के हूले है, दूसरे लंग से खिलाड़ी धइ के रगड़े हैं। अब तो उनका भूसी छूट जाई, हमें लागत है कुछ कह ना पइहैं नेताजी। ना, ना, चिरौंजी लाल, तू इन्हें हल्के में आके गलती न करो। वन्हा या ठड़िहइहैं भर जरूर, चाहे पिछवा से खूंटा घुसियर के ठाड़ करे के पड़े ओढ़ के मेर। बिल्कुल यह मेर तू गलती करबे न करो, गलतफहमी न पालो भैया। 35-40 साल से तो हम ही देखित, हम कुल जानित है। ना, ना, हम खूंटा खूंटी तो भैया न ठोकवाए पाइब, साफ कहना सुखी रहना। इतना दर्दनाक काम हमरे बस के नाहीं है, का हम पहिले कहे जाइत बा। अरे तोहरे के खूंटा ठोके जात बा यार, तू तनिका चुप रहा, मुंह बंद के ठाड़ रहा शांति से, ठीक है? खूंटा खूंटी कुछ ना ठोकी जाई, पहिले सुनाओ जनता का कहत है, समझो? जवाब दे खरती हम हियाँ मौजूद बाटन, बिना मतलब के बात न करो। तू जो हाल गयो तो मामला हो जाए गड़बड़। अब हे पेलई प्रसाद, हमार टेंगरी खींचे के तो तू गलती न किहो, बहुत सोच समझ के नाप तौल के बोलेउ, नाहीं थाह न लागी कहाँ गयो, हेरे न पाई तुहें क्यों। ऐसे जियते जियत अचानक अलोप होइ जाबो, समझ में आए? ना हो तो फिर से समझाई दे एक दाईं, बहुत नाप तौल के हमसे मजा लिहो, फालतू टेंगरी न खींचो। ना, ना, नेताजी, रिसिहा परे वाला एमहन कौनो काम हम करबे ना किहन। मौज लिए तो कौनो विचार रहबे ना किहिस। जैसे भगवान के दीन जवन चीज होत है, तवन जीवन पर्यंत कायम रहत है। अब तोहार दबदबा अचानक आए और हुर्र से 48 घंटा में गायब होइ गए, तो ऐसे हमें अंदरूनी कष्ट भय, तकलीफ भय। यह नाते हम यहाँ तक चल के आयन है, एका कन्फर्म करे खट्टी कि ओका थाम काहे नाहीं पाए। बाकी मौज वौज लिए हमार कौनो विचारे नाहीं है। बहुत जने के हम जानत रहेन जे गायब होइ गए, थाह न लाग उनका, हेरे नाहीं मिले आज तक। तब यह स्थिति में हम इस गलती कब्बो सात जनम में नाहीं करब नेताजी, तू रिसिहा न परो भैया। या कारण औरो रहा तोहरे लगा आवे के, जैसे दबदबा के तो तोहरे पास कौनो कमी रहबे नाहीं कि धइ के हूला रहा, कौनो गणना गिनती नाहीं रही वकर, तो वकर 1% इस्तेमाल उ विश्वविद्यालय गोंडे में रोके खरती करे रहा तुहें। तब यह दबदबा के धइ के अचार डारे, एक ठो विश्वविद्यालय आवा कीन छटक ग गिरई मछरिया चला गए दूसरे जिला महिया, और नाहीं थाम मिला। मार दबदबवे धइ के कूटा रहा, तब का करे? जैसे पूरे जिला के लड़के दुखी बाटे पढ़े लिखे वाले, वन्हा विश्वविद्यालय मिले में इतना बड़ा संशय बा मन में, तो उहे कुल कहा सुनाई चलान है का, अदरवाइज न लिहो। हमहू सब परिवार लड़का वाला मनई हुई, हमहू सबका अपने जिंदगी का डर बाय, जानो। लेकिन अब बिना कहेउ नाई चलत, कब तक गूंग होई के हमरे सब बैठा रही? कबो न कबो तो बोलहिन का परी। यस है, गोंडा जिला में एको अहम, द्वितीयो नास्ति, न भूतो न भविष्यति। एका अच्छी तरीके से मन में बैठा लो, ऐसे दफा हो जाओ, नाई बैठा न लगी, यहीं से गायब हो जाबो दोनों जने। अब नेताजी, घमंड तो महाराजा रावण के नाई चल पाए रहा, तोहार काव चली, कई घड़ी चली। हम तो खैर जाबे करब, हियाँ घर छावे ठोरवाए हैं, लेकिन तुम्हें चेतावे आए हैं बस।